नहीं है। हम केतना केकरे खातिर लाइ खरीद के देई, तब खाए क हम्मे देते नहीं सुख से। हम केतना खरीद खरीद लाइ देई, अकेले रहबो बढ़िया रही, कम से कम लाइब नीक नीक बनावा खावा तो। अकेले रहबो बढ़िया रही, कम से कम सुख से दुई कवर खाब तो खाना बना के टाइम से, अंदरे में टाइम से खाना देथिन बना के। अब पूछते नहीं कि हले बुढ़िया तहूँ खा ले, अपने बना बना कुल खा लेथिन। हमरे दाई कुल के जर जूरी आवे लागत, हमरे दाई बना के देते नहीं। हम ही उन्हन के लिए भारी हैं, तो हम अकेले हो जाई, अलगे बनाइब खाब। तो बढ़िया रही, लाइब नीक नीक बनाइब खाब, मनपसंद के और देखा देखा बनाइब खाब। जवन आहिन दलिदरवा बिटिया वे, अब हम्मा के बना बना खाना नाई देथिन खाए। लारे ना आधा किलो गोश्त बनाया हन, अब वो खाबे। अब केहू के एक ठो दिया बनाई, चाहे नतिया आ जाए, चाहे नतनिया आ जाए, चाहे पतोहिया बेटउआ आ जाए, लेकिन केहू के नाई देबे। हम्मे लारे कल्हिया 2 किलो गोश्त दादा, हम्मे एक ठो चीखे के नाई दिन कौनो मिला। हले माई तहूँ एक गोटी चीख ले गोसवा। अरे अम्मा, तू का अन्हेर करत ही हो? तू काहे खनवा यहाँ बनावत ही हो? आज किचनवा में नाई खनवा बनी का? ए दुल्हनिया, हम अलगे बनाइब खाब रे, तोरे ना हम्मा टाइम से चाह देती हूँ, ना टाइम से हम्मा खाना देती हूँ। हम वैसे दुबराइयन, हड्डी भर हमरे दहिया में बचा है, हम अलगे बनाइब खाब, तोरन का सहारा हम नाई रहबे। अरे अम्मा, तू केतना अन्हेर करत ही हो, सबके पतोहिया बाट बाट अलगे होथिन, तू तो बुढ़िए होई के अलगे होई बाट के, तू कवन मेर करत ही दादा, तू कैसे घर चलाए पैबू, तू पतोह राख पैबू? अरे हम्मे ना टाइम से खाना देथू ना पानी देथू तो हम का करी? हम बनाइब खाब नहीं, हम भूखा ना तुरन के आसा। हम जब जवान रहे तो हम दुई तीन दाई खात रहन दिना भर, लेकिन जैसे तुरन के पाले पड़े हम तब से सुख से दुइये टाइम ये नहीं खाना खाए मिला था। हम का करी, हम अलगे बनाई खाई ना, तुरन का सहारा हम कब तक रही? जहिया हाथ गोड़ हमार लेंगड़ हो जाई तहिया तोहे मैं खाना दियो चाहे मैं खाना ना दियो, तब हम उपास राखियो तोरे। अरे अम्मा, तू अलगे बनाइबू खाबू, अभिन तोहार दुई ठो बिटिया बियाह करे खिन, दुई ठो बेटवा बियाह करे खाए, तू अकेले बियाहवा गवनवा कइ लेबू अपने लड़कवन का? पतोहियन से मिलके नाय रहबू, बुढ़ऊ के मरे होइ गए 4 साल, लेकिन तू सबसे सुख से हमन का रहे नाय देत हो, हमन का नचनी नचावे थी, लेकिन तू आयु हमन से बाँट के अलगे हुए। दुल्हनिया, तोरन से हम मिलके का रही जाए, तोरन के हरदम गलवे फूला रहत है, कोनो वहाँ सुम्मा घट फुला रहबू, कोनो वहाँ सुम्मा घट फुला रहबू, तो केतना हम तोरन का पाछे पाछे दौड़ी, कुतुइन होई, कुकुर होई, हम तोरन का पाछे दौड़ी। हाथ गोड़ हमरे भगवान दिए हैं मजूरी मेहनत कई के, और चंदा उंदा उगई के, अपने दोनों बिटियन के बियाह कर देव, बेटवन के देखे जे बेटवे जब लायक रहिए तो बेटवे अपन बियाह कर लिहे कमाए, और नालायक रहिए तो हमरो भगा उगा लइहे कहूँ से, का करबे? अलगे तू बाँट के होई गयू, गाँव समाज हमन के का कहिए, हमन के बुरा नाई थूकी है कि तोरे अपने बुढ़िया के खदियर दी, बुढ़िया अलगे बनावत खात ही, हमन के तो गाँव समाज थूकी है कि तोहरे ऊपर थूकी है। जब तोरे हम्मे सुख से नाई खाए देबू, नाई पानी देबू, तो गाँव समाज तोरे के ऊपर थूकी नाई? हम्मे तोरे टाइम से तीन टाइम खाना पानी दियो, तो हम काहे अलगे बनाई खाई? अब तोरे जाओ अपन राज करो, चाहे तोरे सूते, चाहे बनाओ, चाहे खाओ, चाहे ना खाओ, चाहे तोरे उपास रहे, लेकिन अब हम कहे नाई ना जाब तोरे के कि चलो उठो दुल्हनिया बनाओ खाना। कहिया खाना पानी पा नाही, तीन टाइम चाह पावत ही, तीन टाइम खाना पावत ही, अब का तुहा चाहे? बुढ़ाई के केतना भारी तोहार पेट होइए कि तोहार पेट नाई भरत है। अकेले रहबू तो लइबू, कहियो मुर्गा बनइबू, कहियो अंडा बनइबू, कहियो मछरी बनइबू, ऐसे ऐसे नीक नीक बनाए खाबू, तब पेटवा भरी ना। अब एक्के भी ढेर मनई है तो थोड़े खाए पावत है तो पेटवा नाई भरत है। जाए था तोहरे बेटवा से कहब कि देखो तोहर माई अलगे बनावत खाथिन, उनके हमन के बनावल पेट नाई भरत है खाना। चाहे जा हमरे बेटवा से कहो, चाहे जा गाँव समाज से कहो, हम केहू के ना डराइत हन। तोरे तीन मिलियो तीन राज कहियो, उन्हें दोनों वही दुई राज के रहिए। तोरे हमें सुख से खाना पानी ना देबू तो हम अलगे बनाए खाब नहीं, हम तो ये समाज के आगे कहबे। ठीक है, तब तू बनाओ खाओ, अपन पेट भरो। तोहार दुई हाड़ी के पेट है ना, तो तोहार पेटवा कैसे भरी? ढेर मनई में खाए नहीं हो, तब नाती पूता ढेर कुल होई गए, पतुए तीन तीन ठो आवे लागिन, तब तोहार पेटवा भरत नहीं है, तो तू छौछियात हो खाए खातिर ढेर ढेर। मैं अलगे रहे के रहा, तुहाँ थोड़े खाए के रहा, तू का करे पाँच ठो बेटवा पैदा कर ले रू, का करे चार ठो बिटिया पैदा कर ले रू, एक ठो करे हो तू खाती नीक नीक। पैदा हम करे हैं कि कमाए कुल हमें दिहे पैसा, नीक नीक पहिरब ओढ़ब खाबे, तो तोरे आएगी तो तोरे ले ले, तू कहूँ बेटवे हम्मा कमाए दिया था हमार। जब हमार बेटवा रहे तो हम दियत रहे, अब तोरे आएगी तो तोरन का बेटवा होइगे, तब तोरन के कमाए कमाए दिया था, ये महतारी पूछत है। बुढ़ौती ना पाए जाए तो हमार खर्चा नहीं चलत है। अक्को रुपया कबो तोरे पूछे कि हरे बुढ़िया तहूँ ले ले 10 रुपया, अस्की वस्की खाई ली है। का करे पूछी, जब तू 8000 महीना में पौते हो, 1 रुपया नहीं देते हो एक ठो लड़कन के, तो का तुम्हें पूछा तोहार एक महीना का 8000 खर्चा नहीं चलत है? ठीक है, जैसे तोहरे बेटवा सब कुल ओरान देत है कि तोहर महतारी अलगे बनावत खाथिन, खाथिन नाई रहबे पतोहिन, पतोहे कैसे हम राख पाई हैं? जा हमरे बेटवा से कहि दे का करे है, बेटवा हम्मा घर से निकाल दी। हाँ बहिनी, अलगे रहबे, नी नी बनावा खाबे, आ लाइब कहियो मुर्गा, कहियो मछरी, कहियो अंडा, और पेट भर के खाबे, आराम से सूतब, और का करे खा हम्मा? इतना कुल लड़के होइगे हमरे पतोहियन के कि का बतावे, लइके आवत हैं 2 किलो, तो नहीं एक गोटी मिलत है गोश्त खाए। का बनवारी, केतना सुतबो हो, उठते आई भी नहीं आई होत है तू, हैं? अरे उठो भला भाई, भी नहीं होइगे, 7 बज गए, केतना तो सुतबो, आज कुंभकर्ण के नींद ले लिया हो का? अरे मोटकी, का रे, सुबहिया सुबहिया ते मूड खराब कर देले, सूता रहिला तो। अरे बनवारी, जाओ देखो बहरवा हो, तोहरे माई के लीला, तोहर माई अलगे बनावत खाथिन। अरे मोटकी, का हमार माई अलगे बनाई खाई रे? हमार माई तीन टाइम चाह पावत ही, खाना पावत ही तीन टाइम। कि तोरे कुछ बोले वोले ही हमरे माई, हमार माई अलगे बनावत खात ही आज। अरे बनवारी, के भिनहिया भिनहिया बोल देई हो, तोहार माई कहतिन हमार पेटवा नाय भरत है, ई नाते हम अलगे बनाइत खाइत हन। हमरे माई पेटवा काहे नहीं भरत है रे मोटकी, कि तोरे हमरे माई खानवा थोरे खाए के देत ही? अरे बनवारी, एक दिन गोसवा बना रहा, तो तोहार माई दुइये गोटी खाए के पाहिन, वही खातिर तोहार माई कहतिन हमार पेटवा नाय भरा, हम अलगे बनाई खाब, तो अलगे बनावे खाए, कहेन तुम्हें बनवारी बताई देई। चलो देखी तो रे मोटकी, हमार माई काहे अलगे बनावत खात ही। तोहार माई बड़ा अन्हेर करथिन बनवारी, सबके पतोह बाँट बाँट अलगे होथिन, लेकिन उ महतारी होई के अलगे बाँट के होई गई। अबहिन उनके चार चार ठो लड़कन के शादी बियाह करे के हवन, अलगे बनावे खाए लागिन। ये उनके लड़के बच्चन के बियाह कर देवन, ये लागे छहो दिए ही। सही रे मोटकी, ते सही कहते, हमार माई के दिमकवा भर दिया कि हमार माई अलगे बनावे खाए लागिस। जिंदगी में पहली बार देखी था कि पतोहिया से बुढ़िया बाँट के अलगे होई गई। तो चल देखी तो, चल हमार माई काहे अलगे बनावे खाए लागिस, तोरे ही कुछ कहे वो तब हमार माई अलगे बनावे खाए लागी। बनवारी, अभी जवनिया पान संभाल लिहो, अपने माई बेजाह नाई देबो कि हमार माई काहे अलगे बनावे खाए लागिन, अपने माई जाके पूछबो नाई, हमार गलती पहले धई देबो नहीं। अच्छा ते ना गुस्सा, हम जाइत है माई से पूछ आइत है, तब तोका हम बताइत है वही लागे। हाँ चलो, तोहरे संगरिया हमहू चलब, कवन डर है। ई घाम है, घामे बैठ के खा ले, ये जाई घर में, घर में जाबा तो लड़कवा मांगे रही है, यही घाम है, ठंडिया लागत है, यही घमवा बैठ के खा ले, तब जाई घर में। ये जाई घर में, बनवरे वनवरे देखिए, तब कहिया माई दे दे, हमहू खाई ले। नामू, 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 कितना मस्त बना है, अपने हाथों बनाए था ना, आज ही हमार पेट भरा है खाना, नहीं तो अभी तक हमार खाना से पेट भरत नहीं रहा। हमार पतोह जब मैं बनाए देते इनके हमार पेट में नहीं भरत रहा। अरे माई, ते का करत है रे? कहाँ जुइया ते खाना पाई के खाए? अरे बनवारी बाबू, खनवा धरा रहा सजवा वाला, तो कहेन ला हम खनवा खाए ले। तो हमरे भूख लाग रहा, कौनो मिली नाई उठी रही, चाहवा हो नाई बनाई देत रही, तो हम कहेन ला खाए ले, सजवे वाला धरा है खनवा। अरे माई, तो सजवा के बना रहा सब्जी भात, ते खाते अजुनिया मुर्गा भात, अब तोरे भतवा में की बाफ निकरत है, ते कहाँ पाई गे ताजा बनावल खाना ही जुनिये? अबहिन हम सुतले हन, अबहिन मोटकी है बरस वरस करे ही, अबहिन अगिए नहीं बारे ही, तो खानवा ते कहाँ पाई गे? अरे बनवारी, का मजाक करत हो? कलिया मिस्त्री बाबा के घरा मुड़नवा रहत, ऐसिया जनाए रहे, तब खाना आई गए, तो कहेन जाई खानवा हम ले आई, वो धरा रहत, वो खाए लेना जुनिया। अरे बूढ़ा, ई नहीं कहती कि आज खानवा हम अलगे बनाए हन, अब तो ये खानवा बनाई देथिन तो हमार पेट बनाई भरत है, बेटा, वो काहे नहीं कहत हो? अरे नाई हो बनवारी बाबू, ई मोटकी झूठे कहती, हम खानवा अलगे नाई बनाएन, सजवा वाला खानवा धरा रहा, वो खानवा खाए हन। अरे माई, काहे तू झूठ बोलत ही हो? खानवा में की तोहरे बाफ निकरत है, देखी था हम। तो तू काहे झूठे बोलत ही, अलगे काहे बनावत खात ही? तोहर पेटवा नाई भरत है का? अंदरे बनाई देथिन खानवा तब। अरे ये मोटकी जा कही कि खानवा अलगे बनावत खात ही बुढ़िया। अरे बड़की दीदी, यहाँ का होत है हो? अम्मा कहाँ खानवा पाई नहीं दुनिया खाए? अरे ना जाने रे ललकी, आज बुढ़िया अलगे बनाए खाई ही, बुढ़िया अब अलगे होई जी हमन से। तब तो आज हम पछलारे में देखी तो कही तो का महकत है, के ही दुनिया बनावत है दादा। अरे बूढ़ा, ये हमन के खानवा बनावल का तोहार पेटवा नाई भरत रहा दादा। इनके पेटवा नाई भरत रहा हमन के बनावल का, तब तो ये अलगे बनावत खात ही। तोरे जब हम्मे खाना पानी टाइम से ना देत रहे तो हम अलगे बनाए खाए, मैं तुरंत आशा हम रहा बरे। अरे माई, हमन के गौवा वाले का कहिया हो, कहिया तू महतारी रही तनो का खाना पानी ना दे पात रहा, हम महतारी अलगे बनावत खात ही। का कहे को ते कहा दे, लेकिन हम अलगे बनाए खाबे, हम तोरे में नाई खाबे। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए तो लाइक सब्सक्राइब जरूर करो, कमेंट करके जरूर बताए वीडियो कैसन लग और क्यों कैसन सास है कि पतोह रहा का अच्छा तो अलगे बनावे खाए। भैया बाबू लोग, कमेंट में जरूर बताओ कि जेकर तीन तीन ठो पतोह का अच्छा ते बूढ़ अलगे बनावे खाए। कमेंट में जरूर बताओ दीदी बहिनी कि जेकर सास ऐसन हमरे सास घतवैया कि पतोहिया का अच्छा पेटवा ना भरा अलगे बनावे खाए।